यार, कानी कहाँ चला गए, काफी देर करता। ए विनोद भाई, निकर बे यार, लेट होता है यार, कै बजे ट्रेन है? जल्दी करा यार, एक टिफिन अपन धरा पहले। रुका, I card धइ ली। धइ ले, धइ ले, जल्दी करा। टिफिन अपन ले ले, चला। गाड़ी स्टार्ट करा, चला। चला ठीक है। अरे, अब की 4-6 महीने रहबे कि पहले न भाग जाओगे? 4-6 महीने? अब की 4-6 साल बाद आउब। अब जब आउब ना, हायाबुसा लेके आउब या तो थार। पक्का? पक्का। चला ठीक है। देखा सवारी। यार, वैसे तो देर होता, छोड़ देता, सही रहन। छोड़ दी? हाँ, वो स्टेशन वाले। चला जल्दी करा यार, नहीं तो आज ट्रेनियो बहुत वसा है। यार, चढ़ के हिला ले यार, पक्का पाक है साला। ये चढ़े ना देइहैं, फोन पहले कइ देइहैं। यार भैया हमारे फोन करत है। हेलो, हाँ भैया, आवत है बड़ा जल्दी। तो तू कह रहे 4-6 साल रहबे, तो अब हफ्ता बीतत ना है ना, तू भाग जाता पहले। चल ठीक है, आवत ही हम। हाँ, हम पैदल आवत ही, हम कुछ लेके आवत ना है ना। ससुर जे देखे का कहे? का भैया? का बताई, हायाबुसा से आवत ही, देर न लागे। हायाबुसा? और का, ये हायाबुसा। अरे, अपने गाँव वाला। यार, साइकिल का कहा थे, हायाबुसा थोड़ी कहा थे। अब ये बा, आवा बैठा, चला। घरे बात होए। बहुत टेंशन में ही। एक हफ्ता यार बाद लौट के चला आवत है, देखा था। हम तो खुश रहे यार, हायाबुसा देख ले, कहो जिंदगी में ना देखे रहे। अपन सोचा कुछ ना होत, का सोच के रहे, कुछ भा सोचे रहे 6 साल रहा। नहीं, कैसे सपना केहू पूरे ना होत है। हाँ यार, अपन सोचा कुछ ना होत। आज तक हम जितना सपना देखे, वो कहो पूर ना भा। पता न कैसे गाँव देहात में सब कहत केहू केहू पूर होइ जात। पता ना यार। हमहू काफी दाएं सोचित, लेकिन वहाँ एको चीज ही ना पूर, जितना सोचित। हाँ यार, हमरो। चला जाए ना, देखा पापा कुछ कहा है ना, चल जाता है। उहे चीज है। यार, धूप बहुत तेज होती है भैया। ए, गड़िया रोका, गड़िया रोका तो। ए यार, बैठा अपने गाँव, सुरती उरती खाई ली। आवा थोड़के बैठा जा, छाहा लीन जाए वैसे, और बनाए यहाँ सुरती उरती खाई लीन जाए। और भैया, ठीक ठाक है? ठीक बा। है बाहरी, चला, हमारे भैया बैठे हैं यार, तो छेक के बैठा, लागत बा कब्जा करे जाता है। बैठा हो। राजा मेरी पैंडलिए बैठ लेता ही। एक हफ्ता में कुछ कमाए ना पाए ही। ये हायाबुसा आया, देख ल्या। आज तक जितना सपना देखी, कबो पूर ना भा, तो कत्तों से बतौते रहन। का करा जाए भाई, इस दुनिया में केहू पूरे ना होत बा, हमार तहा का पूर होई है? कहो बतावा, केहू के सपना पूर होत बा आजकल? सबका तो ना पता, हमार होइ जात है। का कहा? सबके सपना के ना पता, हमार सपना पूरा होइ जात है। ई कैसे हो? उहे तो हमहू ना जान पाए भैया। कहो तो आज सपना पूरा होइ जात है हर बार। कैसे? झूठ बोलत है यार। चाहे जब। और का? झूठ फेंकू चंद है, बहुत फेंकत है। कहो तोहार हर बार हर सपना पूर होइ जात, रोज। भैया, हम झूठ ना बोलते। कितने के लगाउब्या? शर्त लगाओ, 500-500 के लगाओ। लगाउब्या? लगाए ल्या। चला। लगाओ। लगा ले सर। चला ठीक है, अब कैमरा के साथ में आइब। सबूत के साथ जाने पकड़ा। रहा? बिल्कुल। चला ठीक है, मिलित तोहका। कल कै बजे आई? 10 बजे आवा। ई बतावा, कहाँ मिलबे कल? हाँ, बताओ, कहाँ मिलबे? खटिया पे। अरे, खटिया तहाँ कहाँ मिली? छानी के नीचे। कौने छानी के नीचे? अरे, हमरे घरा हो। हाँ, तो सोझे यस बता देना कि हमरे घरा छानी के नीचे आया मिले। हाँ, तो आ जाया कल। अरे, सुबरहिन कै बजे आई, पहुँची तोहरे घरे हम? अरे, आई जाया। चला, कल 10 बजे इनके घरे पहुँच जाओ। हाँ, 10 बजे आई है। अब कैमरा लेके आया। हाँ, जो सबूत रहा है। मोबाइलिया रिकॉर्डिंगिया आन के चला जाए, तब बताइब इनके हम। हाँ। मुर्गा काम होइ गया बा हमार तो है। हाँ। सुरतिया ले आया, माँ खत्म होइ गया बा। अरे पहले जीतबा तब लाइब कि यहाँ वैसे न लेके आई। अरे ठीक बा। चला हो, चल जाए। 500 जुगाड़ होइ गए। चला काम बन गया अपने सबके। आज तक के सपना पूरा भवा। चलो। देख हमारी। ना, चला जल्दी चल जाए घरे। यार, एकरे घर वाले कहत रहे, सार निकम्मा, हमेशा दिन भर सोवत रहत है। आज तो टकलाहू 500 रुपया देबो करी। चला यार। अरे यार, जब शंकर बिहारी के सपना दिलवाले में सपना के साथे ना पूर भा, इनके ससुर कैसे पूर होई? भाई, तूने चला, देखी। ए, ए लड़के, ए, तू सपना ऐसे पूर करत है? आ गया तू सब? हाँ, लाओ, 500 लाओ, रुपया दे। तू आपन लाया है कि ना? अरे, हमें सब तो लाए नहीं। ई बतावा, पहली चीज तो सही कहा था, 500 रुपया ओकर धरे रहे लगे, अब दे दे। और आज तक तो सपना केहू ना पूर भा, तहाँ कहाँ से पूर होए? 10 बजे सोवत हा। तू लाया हा? हम तो लाए नहीं, हमारे ना टेंशन बा, तू आपन बतावा। अरे हमरे घरे तो आई ना, हम तो देबे करब, कहाँ जाब घरा से? हाँ तो फिर? पहले बतावा तहा सपनवा कैसे पूर गया, पूर भा? हम तो हियाँ कंपनी फैक्ट्री में करत करत ससुर हमें सबके हालत खराब होइ गए, आज तक जौन सोचे कभो न पूर भा। फिर राज के बात या। तहार सपना कैसे पूर होइ गया? आओ बताई। 10 बजे तक जब सोब्या, तो तोहरो सपना पूर होई। पूछा कैसे? कैसे? जितने देर तक सोब्या, उतने सपना पूर होई अच्छे से। 6 बजे उठ जाबा, 5 बजे, कौन सपना पूर है? टूट गया था, याद है? सही बात है कि ना? सही है ना? पैसा लावा। ऐसा यार। कितना बा? 100 रुपया है यार। और 400। और ना, ले ली है ना? चला, गाँव का आदमी है यार, लेकिन कल्ले में दे दिया, ठीक है, पीछे से। बात होए लगा हो। ना, कानूनी कार्रवाई हुई। फिर सोई गया। सपना पूरा करे। चला भैया। गजब चूतिया बनाइस यार। ये सपना की बात करत रहन है। हाँ यार। तबे करे। बा, सुबेरे 10 बजे तक सोबे, तबे पूर होए, अपने सब 6 बजे उठ जाइत है। 400 रुपया बाकी बा ना, एके देखावे न करब, तो ई देखे ना, मांगे ना, गोल हो गया। चल अब निकल लेंगे, नहीं तो चल अब।